तो हाय टू फ्रेंड, नमस्ते। और दिनेश अवधी कॉमेडी यूट्यूब चैनल में आप सभी लोगों का स्वागत है। तो आज एक कॉमेडी दोस्तों बनाने वाले हैं, तो आप लोग जो है थोड़ा वीडियो पूरा देख लीजिए। तो भाई, होत का है कि इस समय जौन है बियार वार सभे बोए दिहिन ही और अब ओका रखावत हैं। तो बस अब कुछ दिन मा जौन है बियार बैठावे वाला चालू होइ जे ना, धान के रोपाई होए लागी। तो गाँव गाँव मा जनते हो कि ठेकेदार जौन है ठेका ले हैं धान बैठावे का, और दूसरे गाँव से अइहैं, कहें, "ठेकेदार, हो ठेकेदार।" तो ठेकेदार बोले, "हाँ भैया, बताओ।" कहें, "अरे, 3 बीघा केंदई हमार सुखान जात ही, और जौन है चलो फट से बैठवाई दियो।" तो ठेकेदार कहें, "कहाँ भैया, कहाँ बैठावे के?" "अरे बस घरे किनरवा है, केंदई उंदई ला सब बिल्कुल फिट है, रपौ रप है, ट्रैक्टर चलत है, 3 दिन होइगा आज।" अब भैया ठेकेदार कहिन, "ठीक है, फिर बैठाई दीन जी।" तो कहिन, "कहाँ से आयो है?" कहिन, "बस, अरे निमिया पेड़वा लाग है, बगले तो गउँवा है, फलाने वाले हम।" "अरे यार, हुआँ ना जाबे।" ठेकेदार बोलिहैं, "अरे हुआँ ना जाबे यार, तेवरू साहब बैठायन नहा यार, 2 बीघा, अभी 600 रुपया रोके बैठे। इमे धान थोड़े बैठवारी होती।" कहे, "नाही भैया, हम तोका पैसा दे जावे, तू खेते में करी हो, पैसा ले लियो अपन, जो बीघा बैठो तो बीघा अपने पैसा ले लियो।" अब भैया हैं ठेकेदार भाई, एक एक आदमी का बटोर के और लेके चले आए। कहिन, "चलो भैया खेत मालिक, हम आइत है सबका बटोरे, लेकिन ई ना किहो।" कहिन, "नाही, तू चलो खेते में पहुँचो, आज की गोमती लियो, समोसा लियो, मटर पकौड़ी लियो, और उठाई भैया लगाई दियो ध्यान, हमहू जाए के हुआँ जौन है अभी ससुराल में ई करे के, ऊ करे के।" अब भैया गम से गए, उनके 5 बीघा बैठाइन। कहिन, "खेत मालिक?" कहिन, "हाँ भैया।" कहिन, "भैया, तोहार धान बैठ गया, पैसा लाओ।" तो घर मालिक बोलिहैं, "अरे जाने नहीं भैया ठेकेदार।" कहिन, "का?" कहिन, "भैया गए रहा बैंकवा का, अरे पूरा दिन लाइन लाग रहि गए यार, हुआँ एक पैसा नहीं निकर पाइस।" तब ठेकेदार कहिन, "देखो, ये सब ठीक नहीं करत हो, बताओ, अब पूरा दिन यार सब बैठाइन ही बियार, अब तू बतावत हो कि जौन है पैसे नहीं मिल पाइस।" तो कहें, "भैया, तू परेशान ना हो ठेकेदार, और सुबेरे लाए तो पैसा तोरे घर दे जावे, बिल्कुल परेशानी न लियो। अरे वो पैसा तो जानो हमरे थी धरा है, जानो वो हमरे थी है, जानो तोहरे थी है, कोई दिक्कत नहीं।" अब जानो भैया, हुआँ बात होते रही, तो ली दोसर जने लइके मोटरसाइकिल और बढ़िया पैंट बुशर्ट पहिर के पहुँचे गम से। "हाँ ठेकेदार भैया।" "अरे रुको, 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 रुको।" "का भैया?" ठेकेदार कहिन, "का भैया?" "अरे भैया, जानो नहीं, कलिहा जौन है बैठावत रहे सब, तो थोड़े एक जौन है कम से कम 1.5-2 बीघा बचिगा। अब वो हमारे को केंदई सुखान जात ही, और या लियो पैसा 1000 और फट से चलो ओका गड़ाई दियो, बियार सियार सब काटे धरे हन।" तो ठेकेदार सोचिन, चलो 1000 देत हैं, बाकी अब्बे देन दिया है। अब 1000 उठाए ठेकेदार धरिन गम से और चल दिहिन। अब यहाँ घर मालिक बताए गया रहा कि बियार सियार काटे हुआँ खेते में परा है, कहूँ कुछ नहीं। ठेकेदार गया तो हुआँ बियार सियार काटिन, तब शुरू किहिन बैठावे भैया। अब बैठ गया जब उनके बियार, तो ठेकेदार कहिन, "भैया लाओ पैसा और जौन बचा है।" तो कहिन, "बस भैया, गोड़ हाथ धोऊ, अब आओ जौन है, घरे आओ, बैठो बस, जौन है दे दिन, तनी दू ठोरे चाय हुए, चाय तनी सबका पियाई दी, बस पैसा दे दी।" अब भैया वो चाय साय बनवावे लगे, चाय वाय पियन, कहिन, "बप्पा हो बप्पा।" कहिन, "का है?" कहिन, "लाओ मने पैसा इनका सबका दे दियो।" तो ठेकेदार से बतिहैं, "भैया चलो घर आए, तो चौराहा से हम लिहा पैसा आइत है।" अब भैया वो बेचारे बैठे, वो हेराई गए। तो ई मेर भैया बियार बैठौनी होती है। तो आजकल बियार बैठावे कोई भैया तो थोड़ा देखे जाके रहो, कैसे समस्या बहुत ही। थोड़ा भैया गाना है कि सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। राम गजब ढाए ये पुरवैया, नैया संभालो किते होए हो खेवैया। ए पुरवैया के आगे चले ना कोई जोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। तो भैया, ये वीडियो थोड़ा अपने दोस्तन मा थोड़ा शेयर कर दीन जी और कमेंट दबाए के कीन जी। तो नमस्ते।